कितना आया है, पहले देखा। 53,000 आए होता है तो। 53,000? हाँ, राम किशोर नाम है ना? ना हमार नाम है राम किशोर है, ना हमें गाँव खबे यही। हमार बिल उल ना, हम रिश्तेदारी खुदे आई है। तो का इतनी देर से यार अरझवाए यार? अब अरझा ऐसे न। रतिया के खाए हम खूब रसगुल्ला, अब लाग नाही कोल्ला। का साहेब? आँय? छठियात हा तू का? के था का? का भा, बतउबे तो? ए गनवा कौन गावत हा तू? कौन गाना हम गावत? कहाँ लग जाता रे? देखात नहीं का तोका रे? देखात रहन साहेब, तुहिन बतलवाए लिहा हमका। उठा पहले हमका। मारी डउआ भाई हमका जीवन काल से पहिले न। जीवन काल से ना साहेब, तू जौन जौन गाना गावत हा। भले, भले, अरे बाप रे। साहेब है, होश से बोले, नहीं भाई, साइकिल तू ही चलाउबे, हम चलाउब ना, बता देते हैं, माँ ढेर दिमाग खराब होई तो। चला, इतनी देर महू चलाए, समझे? चलाए है, समझा। लेकिन निकारा भाई, मारता घुसुर घुसुर जात, एमुन ओमुन कतहूँ तो। घुसुर घुसुर जात जो ना तो साहेब हो। हाँ। हमका अब तोहरे साथे नौकरी करे में मजा ना आवत है। काहे का? अपनो यार बैठे रहते, न साइकिल चलावे, न कतो जा, लाइन काटे को थमाइन का खंभा चढ़ा देत है। चल, अब की हम देखत है सब कुछ ना। हाँ साहेब, ठीक है। हाँ, और एक फुसलिया के ना है, अगर एक कम मिला फुसलियाइन तो जान समझ ले है। हाँ साहेब, नहीं हमका तो अगर बहक जाए हो ना, सारे अबकी ढेर मक्सा लगावत हैं। हाँ, जेबी से देख पड़त हुआ सरकार का। हाँ। चला। चला ठीक है साहेब। हाँ, बिल खूब बाकी है सारन के, देते नहीं एक मिले। चलबे अब का हियाँ लखत है? एक बात और साहेब। का हो? अबकी कटिया उतार ले के है सब। मछरी फंसावे के है का? अरे साहेब, हमार बात कहे के मतलब उ नाय ना, मतलब जौन कनेक्शन हो सबका दीन जात है, हाँ। कनेक्शन काट ले के है सबके। अच्छा। हाँ। चला ठीक है, चला। चला भाई, आई। हाँ तो भैया, बिल जमा कर दे हो। के वहाँ हो भैया? ए चाचा। हाँ? अरे यार, बिल जमा कर दे यार, आया है। साहेब। आए? तोरे दिमाग उमाग नाई ने का एको? आहा यार, बोलाओ तो ही, निकलबू दादी? अरे साहेब, हेमू देखबे, घर में ताला लाग है, तू खिड़की झांकत हा। ताला लाग है? हाँ, देखते ना यार, कावा लटकत है। हाँ, एका देखत है, लेकिन फिर ये कैसे एक ही खोले हैं? खिड़की या साहेब, केउ है ना घर में। कब से बंद है घर फिर? तोहरे साथ हमहू यही। अरे यार, तू यार परंग तो आत रहा है। अरे साहेब, तबो बंद रहन ताला है मा। रहते ना का एमन? अब पता ना है। भाई यार, घर बना बना यार, ये क्यों रहबे नहीं करते न? खिड़की खुली है, जैसे अंदर जाए। साहेब, घाम हमरे बहुत लाग गा है, दिमाग ना खराब करा बस हमार। ले का आधा तू छार ले लैसन। तू हमका छार वार रहा दे दे का? ये छोड़ा झंझट, चला दूसरे घरे अब। चला भाई। आवा। गजब। साहेब, चलबे कि नहीं? सरिया यार, टूट गई तो जल्दी चला भाई, नहीं चोरी के इल्जाम लागी। साहेब। हाँ? फोन आवत है। उठाए ले, बतियाए ले। ठीक है। कहाँ गए बे? हेलो, हाँ, कैसे? एक बात बताई, ए समय मजाक ना करा करा ड्यूटी के समय पे। ई कोनो समय है बतावे वाली कि भैंस बच्चा करती है? चला ठीक है, रखा। साहेब, साहेब। बचाओ बे, हे बे, ए बचाओ। साहेब। साहेब, हेमा कैसे आ गया तू? तू पहले निकार, हमका बताई। कौन केस फोन रहन तू, जौन तू हमका छोड़ दा, तो उठावा था फोन है? अरे साहेब, दरअसल जानते मेहररुआ फोन कई दी, बतावे बिना भैंस बच्चा करती है। मतलब तोका इतना इमरजेंसी रहने, छोड़ दे, हम यहाँ एक पर आही। अरे साहेब, जानते आज तोहका बताए फोन आवत है। चला जल्दी से उठावा साहेब। तोहका लिया लाए ना रहत। कतो लाग तो ना साहेब? नाही, हमरे ना लागा, तू चला बस। जल्दी से ये ड्यूटी खतम करी, हम ट्रांसफर करा लेब, तोरे साथे ना रहब। नाही साहेब, इस तरह ना करा। नाही, तू ये चला बस। देखा था। हट यार, ले चलते कहत ही। निकाला एका। का भैया? हाँ। ई राम अनियार के घरा का? राम अनियार नहीं, राम अजोर। अरे हाँ भैया, उ दरअसल जानता, कल लिखत की लाइटिया चली गई, तो उहे अनियार में लिख उठा राम अनियार। हाँ, तो लाइट चली गई, दिमाग सही से कइके लिखा करा, ठीक है? ठीक है भैया। साहेब, हम चेक कइके आवत है मीटर। हाँ, चेक कर। रुक बे। का बा? का चीज के मीटरवा चेक करे आया है? अरे, हम सब केथक मीटर लागत, केथक मीटर लागत है और? अरे यार, मीटर है, बहुत चीज के लागत, गाड़ी के मीटर लागत है, बिजली के मीटर लागत, बतावा। ये मशीन में तू गाड़ी मीटर सेट करवाए है? काहे नहीं करवा सकी? ओहन बिजली बताए? अरे यार, स्पीड तो बताए यार, मोटर कितने स्पीड में चलती है? साहेब, हम चेक कइके आवत है, तब तक समझा। बात करत है। का बात करी थे? अरे हम कहत ही, हम देखा मोटरिया में लगाए देबे, जब मीटरवा गड़िया वाला, हाँ। तो मोटरिया कितना स्पीड में चलती है, उ तो बताए। कैसे बताए? अरे अब तू यार बिजली विभाग में रह के साहेब नहीं पता तोहका, तो फिर बेकार है यार। काहे ना पता हमका, तू कैसे जानता है? अरे यार हम जानत ही तोहका ना पता ना। हमरे साथे रहता है तू? रहे से का मतलब है, तोसी ज्यादा दिमाग आए हमरे। तो दिमाग कैसे आए तोरे? दिमाग जैसे तोहरे आए वैसे हमरे है। हमरे दिमाग ना बा। हैं? हाँ। लेकिन हमरे यहाँ है। उल्लू बतावत है, बनावत है तो। पहले ही बताओ कि का का चलावत है बिजली से? हम? हाँ। बिजली से जौन आटे ये मशीनिया चलाई थे। हाँ। और कबो कबो बल्ब जलाई लेई थे। अच्छा। हाँ। बल्ब ही केतना जलावत है? बल्बिया यार अंजोर रहा बिना। साहेब हो। हाँ। इनका बिल 7280 रुपये बाकी है। कहो। अरे यार, अबे परसों में जमा करे रहे हैं। अरे वो भैया राम किशोर के आटे, साहेब, गलती होइ गई, गलती होइ गई। फिर से देख के आवा। जा देख के अबे तू यार, कई कान कैसे देखा था। अच्छा, ये बताओ साहेब, इनका काहे ड्यूटी पे इस तरह रखे हैं? वो रखे है यार, तनी सिखावत ही बस। देख्या नाहीं, सिखावत सिखावत हमार मीटरवा ही नास कइ दे हमार। ऐसे कैसे नास कर रही है यार, हम तो रही थे। अरे तू तो बहरे खड़ा है साहेब। बहरे यार खड़ा ही, सिर्फ देखत ही बस ना, देखत कोई का भाव। साहेब हो, ये महीने में जौन चली है, 200 रुपये के बिल बना है इनका। हाँ, तो 200 दे भैया। अरे दई देब साहेब, अबहीं नाई बा। साहेब इनका बात ना सुने, अबहीं लेहा तुरंत। फुसलियावा ना दे। का फुसलियावत है? हम फुसलियाब ना, तू टेंशन जिन ले। तो काहे तोहका दी? यार हम लाइन मैन है यार, पैसा लेब यार। साहेब तू कुछ भुलाता है। का हो? तू अधिकारी है, वो लाइन मैन हम ही। अच्छा हाँ, हम अधिकारी है, पैसा दे। अधिकारी है तो पैसा हम पावर हाउस पे जमा करब, ठीक है? पावर हाउस वाले यही हम यार, हियाँ आ यही। अरे तो का करे हियाँ आया है? हम वहीं ले जाए जमा करब। तोहका इतना बड़ा खर्रा ना दिखाता है? खर्रा हो चाहे जौन हो, उसे हमसे नाई मतलब बा, हम पावर हाउस पे जमा करब। जमा करे तो हाँ, तुरंत एका नील करी। नील उल ना, चाहे नीला करे चाहे पीला, ऐसी हमसे नहीं मतलब बा। हमसे बड़ा झांखर तो इहे है यार। हम सोचे हम इन सबको फंसा लेत, लेकिन इहो फंसा लेता है। टाइम ना बर्बाद करा हमरे लगे साहेब, पावर हाउस से देइत हम, हमरे पास तीन दां ऐसे यार लइ चला गए। कटिया निकाल लइ जाबे का जान ले, हम फुसलियाब ना हम। ए, हमर सुना, हाँ। अधिकारी होबे ना तो बिजली चीन्हे ना, कटिया उतरबे ना, साँट दे उल्टी जाबे। ऐसे कैसे साँट दे? जा उतार के देख ले, जा। जानता ना साहेब, हमरे लोहे के उ दस्ताना पहिन के उतारत हैं। ए बे, एतना जिन फेंक। एक बात बताई साहेब, हमका परेशान ना करा, हमका बहारे दे, हम आई पावर हाउस पे जमा करब बिल। ठीक है, जमा कइ दे भाई, एक संझा ताई। अरे, उबई करब का, संझा ता जरूरी है का? तनिको लेट बा, 50 रुपये फाइन पड़े। चला। ओका तोहरे दादा देइहैं। ए भैया, वो बिल जमा करा, लावा दे, एनहु के नाम लिखा हो। बिल जमा करे? हाँ। तो ऐसे करे जाना, हम जब लेके घूमत ही दई देब। हाँ, तो यार, घरे से जा लेके आवा, दे जल्दी से का जमा करा यार। अबहीं ना जमा होई, बाद में जमा करब। काहे का? कितना आया पहले देखा? 53,000 आए हो तो। 53,000? हाँ, राम किशोर नाम आए ना? हम तो सुने रहे छूट वही है इलेक्शन में। छूट ना आए बाटे यार, एका जौन बाकी रहन ओका जमा करे के होई। तोहका का पता, छूट आए बिल, एको ना जमा करे के होई। का साहेब, ई नियम कब से चालू होइ गया? को हम सब यही लाइन में, हमका नहीं पता है, तोका पता है? अरे हमका पता है, रेडियो में सुनत रहे कि। तू यार जमा करा बस यार, जौन बाकी है। बिल छूट है, ये थोड़ी जमा कइ देब हम, पागल है का? 3000 छूट दे देते, 50,000 दे। एको न देब। काहे ना देबे? न हमार नाम है राम किशोर है, न हमें गाँव खबे यही। हमार बिल उल ना, हम रिश्तेदारी खुदे आई है। तो का इतनी देर से यार अर्झुआए यहाँ? अब अर्झा ऐसे न। यार सब यार, हम सोचत रहे हमइन सबको फंसावे, यार सब हमइन को फंसाए देते हैं। ता सहूरे वैसे है साहेब, अब चलते, हमरे घाम लागत है। चला भाई। साइकिल चलवा के मार डावा बस हमका। का मार डाई?